मैं मइके चली जाऊंगी, तुम देखते रहियो। जल्दी जल्दी मुँह धोई ली, बहुत जोर जड़ात बाटे। अरे बहिनी, अरे ठंडी में तोहरो मांजे धोए के मन कहत है? हमार तो मांजे धोए के मन नाहीं कहत है ठंडी में। आ इहे होत है कि ठंडी में अपन बहिन बोलाए ले, आ नीक नीक बनवाए, आ वही खटिया में बैठ के मजे से खाए ठंडी में। आ ठंडी में भैया मोरवा चटरे पटर खाए के मन कहत है। अरे बहिनी, अरे ठंडी में इहे होत है कि समोसा मिल जाए, चाउमीन मिल जाए, बर्गर मिल जाए, आ पकौड़ी मिल जाए, चाउमीन मिल जाए, यही सब कुल नीक नीक मना डोलत रहत खाई बिना। अरे बहिनी, अरे जैसे तू सब केहू अपन बहिन बोला ले तू नीक नीक बनवाए बनवाए खाती है, वैसे हमहू बहिन होती तो हमहू बोलवा ली, बनाए बनाए खवाती, लेकिन हमारे तो बहिन नहीं है। हम तो गोल मटोल मेरे पतले पिया, सासू जी तूने क्या खा के पैदा किया, मैं तो गोल मटोल मेरे पतले पिया। देखा, देखा ना करम जली का, सुबेरे से बासन मांजे बैठी बाटे, बासन मांजे में ध्यान नहीं बाटे, गौनई गावे बैठी है। अरे ए, ए गरीबो के बिटिया, अबे बर्तन नहीं मांजे तो बाटे ते। ओए, सासू अम्मा कब आके खड़ी हो गई हमारे पीछे? अरे सासू अम्मा, मांज ले ही। हाँ? तब भी कौनो काम होत नहीं। जल्दी मांज धोई के आवा। अब भैंसी के घास वास नहीं आई, भैंस ऐसी रही, बिना खाए पिए का तो दूध माठा देती भैंस वैंस। अब बतावा बहिनी घरे, जब भी पतोहियन काढ़वा ना, तब भी कौनो काम होत नहीं। अरे भैया, अरे तोरे घर में इतना लापरवाही पतोह करत ही। अरे बहिनी, अरे हमारे घर में तो बिना अढ़ाए कौनो काम ही नहीं होत है कि अपने मन से कुछ कही नहीं। जब भी इनका सबका चार बार बोला ना, तब ये सब ठिकाने ना रहती। अब जल्दी मांज धो लिया, नहीं, अरे मोटकी अरे चली गई ना, तो अकेले सवारी में जाओ घास छोले। अरे सासू अम्मा, ठीक है। अरे का से गेहूं धोए बिदाई यही, आ यही ठंडी में बदरी होई होई जात है, गेहूं हमारी झुरात नहीं बाटे, देखी तनी तो झुरान कि नहीं झुरान। हाँ, इतना छुई के देखा था, ये पानी अकेले मारा झुराने नहीं जाता। अरे बहिनी, अरे अब की ठंडी में हमरे गेहूं चुकी जा बाटे, सब हमरे एक जने जौन है भैंसी के कटो बकरी खवाए खवाए सब चुकाई देहन। अब जौन कोटा में मिलत है उहे धोए धोए खाई जाए ही, हमहू में झुराता नहीं बाटे इही बदरी में। का करी बहिनी, अरे ये ठंडी में बहुत गतिया है, न गेहूं धोए के डाई ही परस झुरात बाटे, और न तो कपड़ा लत्ता झुरात बाटे ठंडी बदरी के मारा। ए मोटका जिज्जी, का मार बरबराई के वाई देती है। अरे दखिनहा, जानती नहीं आपकी हमरे ठंडी में गेहूं चुकी जा बाटे। आ जौन राशन मिलता है कोटा में, उहे धोए के फैलाए ही परस से झुरावे नहीं हो, हमरे घर में एक तो बूंद आटा नहीं बाटे। अरे मोटका जिज्जी, जानती नहीं है ठंडी में बदरी कोहिरा होत है, झुराए कहाँ धोए डाउ, तुहू फालतू वैसे पिसाई लेके रहन है। आए बहिनी, कोटा में गेहूं बिना धोए खाए लाए रहत है, दुनिया भर के काकर माटी मनई कचरत कुचरत रहत के खाए वैसे नहीं। हाँ मोटका जिज्जी, ई तो है ये है, मनई लाते लाते छितरावत रहत ही, कचरत रहत ही। अरे दखिनहा, ई खैतिया लेके कहाँ जाती है? अरे मोटका जिज्जी, जात है घासी का, उहे तोसे पूछे आ रहे, घसिया चलती है कि नहीं? अरे दखिनहा, जानती नहीं है, हमरे अब की बरसीन बोई है, अब की घासी कोयरे खाओ नहीं जात है। अरे मोटका जिज्जी, हमरे बूढ़ा तो कही कि मोटका जिज्जी जाती है, तू जा जल्दी, बासन माजत रहे, हमका बासन माजत पहाड़ कई दी। आ जानो दखिनहा, आई बुढ़िया बहुत डाइन है, पहले का ना के नहीं आऊ। हाँ मोटका जिज्जी, सही कहत है, आई तनिक देरिया बासन का माजत रहे, बुढ़िया मारी साई के कर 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 लाग हमरे ऊपर। अरे दखिनहा, ई तरह हमरे सफा करत रही, खाली तो हम अलग हो गए ही। सही करू हूँ मोटका जिज्जी, तू अलग हो गया हूँ, हमारे तो निकम्मा मन से दुआ है तो का करी। अरे मोटका जिज्जी, ललका कहे आवा चली हो घास, तो कहत है हमारे मन से बरसीन बोए हैं, हम ना जाओ, तू नकार देती है। अब ना जात जाबू तो भाई हम तो जाबे करबे, अब केहू जनी हमहू कहबू चले बरे तो हमहू ना जाबे। ललको नकार दी, मोटका जिज्जू नकार दी, कहे चला घासी तो कहत है हमारे मन से बरसीन बोए हैं, चाहे जाबू चाहे नहीं, हम तो जाते नहीं है। जैसे सोचले रहली वैसने दुल्हा मोर बाड़ा, सांवर न गोर बाड़ा हो। जैसे छरहर पातर मोट बाटा, वैसन ठीक बाटा हो। आ घास तो बहुत नीक नीक देखात है। आ पता नहीं के के खेत आ, के के नावा। हम जाई छोले लागी, तब ताई हुआ के गोहरावे लागे। आ केहू देखात ना है, केहू से पूछ लेइत। एक ही लड़की देखात तो है, गोहराई के ही से पूछी का? हाँ, यह ठीक है, रहे गोहरा के पूछ ली। ए बहिनी, ए, तनी सुन ले तू। अरे के हो बहिनी, हमसे कौन काम है? अरे बहिनी, कुछ पुछवइया रहे हैं और का तो का कथा बारे हम बुलाउबे। हाँ, बतावा बहिनी, का पुछवइया बाटू? अरे बहिनी, इहे कहा था कि खेतवा के के यही। अरे बहिनी, तोका खेतवा से का ले दे के है? अरे बहिनी, वैसने पूछत रहे हैं, कुछ काम रहने। आई है कोयरी चारे, घास छोले, अब कहत है ऐसने कुछ काम रहने। अजूतिया बनावत है हमका। अरे बहिनी, तनी के घास वास छोले के रहने। अच्छा छोल लिया, इसे मेरे कारी यारी छोलू, खेते में हिलू जी, हिले लाए नहीं है। ठीक है बहिनी, अरिये अरिये छोलब, खेतवा में ना हिलबै। ठीक है, फिर छोल लिया अरिये अरिये, हम जात ही। आ जल्दी जल्दी उचार उचार ली, छोल ओल ले जाई, नहीं भाई बनवाओ खाए के टाइम हो जाई। आ एक ही हमारी बुढ़िया बा, अबहीं कुछ करे ओरे ना, हमहीं इनका लखत हुए कि आवे तो बनवाई खवावे। आ इतना बहुत पाई गई यही घास वास, चारा वारा, अब संझा होती है, जाई घरे नहीं बहुत जोर झड़ाई लाग। आ दुलहिन घासी के गए हैं, लावा दाल चाउर चढ़ा ये दई, पाकत रहा यही तो फिर आपन बनाई है। हाँ, तो बूढ़ा तुम्हारे आज का बा, खाना वाना बनवा दिए हैं? अरे सासू अम्मा, तू काहे बनवे लागू, ठंडी में परेशान होए लागू हो? हम आई तो बनाई, तनिक लेट बनतई। अरे दुलहिन, हम कहे तू घासी गए है, लावा, हमहिन तब ताई चढ़ा दी, दाल चाउर पाकत रहा है। अरे सासू अम्मा, जब से आए आज हमका मयानू तो। अरे सासू अम्मा, अब हम आ गए, हम चलते बनवे, अब तू जा बैठ के आराम करा। अरे दुलहिन, उतना दूर घास कोई लेके आवत है, तू थकी होबू। आवा, ससा ससा बनवाई ले, तनी जल्दी हो जाए। अरे अम्मा, खाना बन गया है, ऐसे चूल्हा ला बैठे बैठे खाई लिया, नहीं बहरवा खाओ जलाई जाबू। अरे दुलहिन, का हम फिर अकेले खाबे? आ तुहू अपन निकाल लिया, हमरा ससा ससा खाई लिया। कब तू बैठी रहबू ठंडी में? अरे सासू अम्मा, अब तोरे साथे हम कैसे खाए सकी थे? अरे दुलहिन, जैसे बिटिया भई, वैसे पतोहुआ भई, तो खाए में का भा है? अब पहले के मनई रहे, बिराव रहन छुआ छीत का, अब मनई सब साथे खात पियत उठत बैठत है। अरे सासू अम्मा, जब कहती नहीं है, तो चला दुनो जनी खा ली ही अगिया लाई।